जब कुल प्लान फेल होइ गए, तब भैया फुलगेना से पूछन, अब का होई? तब वह कहत ही, कल्लू तुम डरते बहुत हो। हम कहेन, एक बात सुनो, डरते तो हम किसी के बाप से नहीं हैं। मैं सिर्फ डरता हूँ तुम्हारे बाप के जूता और लात से। अब वो चढ़ाइन हम्मे दुई चूड़ी, दुई पिन, हमहूँ चढ़ के भैया एकदम आग बबूला होइ गएन। हम कहेन, भैया कल्लू दबिहैं नाई, चाहे मूड़ी कट जाए, चाहे गर्दन कट जाए। हमहूँ गएन भैया जोश में एकदम। हम कहूँ, आपकी लड़की से मैं भी बेइंतहा मोहब्बत करता हूँ। क्या आप हमें चिता लगाने वाले बच्चों के मम्मी का आदमी बनाओगे? भैया, अब हम का बताई, थोड़े देर तक तो फुलगेना के दादा कंफ्यूज रहिन। वकरे बाद भैया उठाइन सोटा, कहिन, मारब कलुआ तोर खोपड़ी फाट जाई। कहे लागे, ससुर नहीं के, नवई में तीन बार, 10वीं में पांच बार तू फेल भा हो, और का करबो तू अपने जीवन में? के अपने लड़की के हाथ तोहरे हाथ में देई? तू तो आपन जिंदगी खराब करबे करबो, साथे साथे दूसरों के जिंदगी खराब कर देबो। तो भैया हमरे मुँह से है निकल गए, मने केउ केहू के किस्मत जानत है? तो भैया कहे लागिन, तमाकू रगड़त रगड़त तोहरे हाथे के रेखा घिस गा है, नाई तो बताए देइत हम। तो हम भैया यह कहन, हम कहो किस्मत तो वनहु क होत होई, जेकरे हथवे नाई है। तब बताओ कहे लागिन, कहत हैं अपने जीवन में तू कल्लू काव कह पैबो? तो हमहू कह दिहन, हम कहो देखो, रुपया कमाए पे अगर हम उतरि आई ना, तो अंबानियों के फेल कइ देबे। लेकिन फिर बाद में सोचन, हम कहो इतना रुपया कमाई के हम करबे काव? सकून भैया रुपया में नाई है। देखो बचपन में रुपया नाई रहा तो सकून बहुत रहा। तो कहिन आज, हम कहो आज, आज सकूनो नाई है और रुपयो नाई है। कहे लागिन जीवन यापन करे कत्ती का करबो, यका बताओ। हम कहन सुनो, जतना फेलियर लड़का है वनहू के लिए, हमरे लिए नहीं, वह सबके लिए है। टेंशन न लिहो भैया, बोर्ड एग्जाम में फेल होइ जाबो, हिले न तनिको। हमहू तुहू साथे रहा जाई, सुनो का किया जाई। मुर्गी पालब, अंडा बेचबे और गोबर पाथ के कंडा बेचबे और कपड़ा काट के झंडा बेचबे और लकड़ी फाड़ के चैला बेचबे, इमली के हम कोयला बेचबे। पानी बरसी छतरी बेचब, गर्मी होई कथरी बेचब, नरकुल वाला कुर्सी बेचब, मकई भुजाई के भुर्जी बेचब और ठोक पीट के खुरपी बेचब। हाँ, और सुनो, स्टेशन पे पानी बेचब, अपने प्यार के कहानी बेचब। हाँ, छपवाई देब 1 लाख किताब सारे के। हाँ, और चाउर वाला लइया बेचब और लड़कन वाला कनकैया बेचब, माटी वाला गुल्लक बेचब, ठोक पीट के ढोलक बेचब, आलू वाला टिक्की बेचब और नदी से निकाल के सिप्पी बेचब। उहे जौने का सिपिया कहा जात रहा, बचपन में जौने से अमवा छिला जात रहा। अब तो जमानवा कुल बदल गए, हे भगवान। अगर यहू कुल से नाई अगर होई तो गाड़ी चला वाला ड्राइवरवे बनी जाब, नाही तो कौनो डॉक्टर के कंपाउंडर बन जाब। हम कहेन अब बताओ। तब कहे लागिन जतना चीज तू कहो है, अब अगर वमहे फेल होइ गयो तब बताओ, यहू कुल में ना सक्सेस भयो तब? तब कहे लागेन, हम कहेन अगर यह कुल चीज में नाई सक्सेस भएन तो उठाए लेब फरसा। कहिन तब फरसा उठाए के काव गन्ना कटबो? हम कहेन नाही, गन्ना नाई काटब, मूड़ी। हमहू सोचेन, हम कहेन ऐसन जिंदगी लइके का करबे, काट डारब सबके मूड़ी, चला जाबे जेल। तब कहे लागिन तोहरे यह धमकी से हम नाई डराइत है। तो हम कहेन, यस नाई डराते हो ना, तो मरे के बाद तुहें जरूर हम डरवाइब। कहे लागे, कल्लू भूतवन से तो कम, लेकिन तुहसे ढेर डर लागत है। कहिन बहुत डरावना हो तू। अब आप ही लोग बताओ, उनका हम का करी? अब भैया देखो, अगले पार्ट में देखो, उनका हम कौन हाल करित है और कौन हाल करिहैं कल्लू उनका। हमसे कहत हैं, कल्लू तू यस बहुत डरावना लागत हो, भूतवन से तो कम डर लागी। अब वन्हे छट्ठी के दूध याद दिलावे के है। हाँ, तो बना रहो भइया, देखब ना भूलो अगला पार्ट, बना रहो वैसे। और हाँ, एक बात और है, बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो और लाइक, शेयर, कमेंट दबाए के करो। नाई तो भइया वीडियो जब नाई आई तब का देखबो? तो खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो और लाइक, शेयर, कमेंट करब ना भुलाओ भइया। बहुत बहुत धन्यवाद।